भैया, हमरो लड़का होवाइ देबा? अरे, लड़का होवावे खाओ। बच्चा, ये भिंडी लो और इसका एक बार इस्तेमाल करोगी, तुमको बच्चा पैदा हो जाएगा। अरे जय राम हो सन्यासी। अरे जय राम, जय राम, जय राम। और भाई? आवा, बैठा, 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 बैठा। का हो, सोए से खाली काम चली? अब का करी यार, जब काम धंधा कौनो ना हो तो सोइबे करी। इनके उनके दुआरे बैठे से बढ़िया हो अपने दुआरे तो बैठा रही। अरे यार, तोहरे तो लड़िका होइबे करत है। अरे यार, उनमें तो हम माहिर है एकदम। ये बशर्ते कस्टमर मिलिए कहाँ? अरे तो कस्टमर हम लेके आइब ने। तू लेके अइबा? तब का? तब चला राजू, तब हम लड़िका होवाई, तू खाली कस्टमर पकड़ पकड़ लेके आवा। तब को तो हम कइ लेब ना। हाँ, बाकी आगे की जिम्मेदारी हमार है। बस, लेकिन बस। पैसा कमाई होई, वो कैसे होई? जौन भी चीज मिली, ओमे आधा हमार, आधा हाँ, ओमे ईमानदारी से हमार हिस्सा दे देबा, हम लियावत रहा। हाँ, लेकिन कस्टमर के सामने तोहूँ कायदे से बाबा बाबा के गोड़ धरे। हाँ, हाँ। बिना गाय हमार नाही, नाही, ऐसे। हाँ। अरे, तुम्हें तोहार भाव बनाई तब चलो, ठीक हो, तब जब कस्टमर कतौ मिले कहूँ, हाँ। हमें तुरंते फोन के बताए देल कर, हम कस्टमर लेके आवत हाँ, तुरंते बताए देवा करब। चलो, ठीक हो, तब हम चौरी उरी बनाई, चला, तब ये काम चालू करिए। चला। चला। चला, चला। चला, आ भाई। हाँ माई, शादी के 4 साल होइ गए, एको लड़का उड़का भएन ना। एक जने से कहा लगिए डांटे ओटे, लगिए डॉक्टर के चक्कर में रहिए। हाँ, कतो ओझा ओझा के देखौतू रचे। हाँ, घरे हैं। हाँ माई, रखा, फोनवा पे लगावत है। का हो? को तू केसे का बतियावत रहो? केहू से कुछ भी बतियाई तो उससे मतलब? अरे इतना तौआत का हो? काहे ना तौआई? अरे जैसे तू बतियात रहो कि लड़किया ना होत हैं, वही बिना कहत है। हैं, हम एक बाबा हैं, सन्यासी बाबा हैं, नहीं। जान। ए भैया, हमरो लड़का होवाइ देबा? अरे हम थोड़ी ना होवाई, तो बाबा वही है कि हमें कहत है। ए भैया, हमें बाबा के लगे लियाई चलबा? चला लिया चली। लिया चला। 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 1 मिनट में रुका रहा, हम आवत ही। हेलो। हेलो। सन्यासी। हाँ। अरे कहाँ है यार? मैदान करे आल है। अरे राजू, एक ठे मुर्गी लियावत है। अरे यार, हम जानते मुर्गी उर्गी ना खाई। अरे वो मुर्गी ना। आय? अरे लड़का होवावे खाओ। समझत ना है का? मेहरारू लिए जावत है? हाँ, हाँ। अच्छा, ठीक, ठीक। ठीक बा, ठीक। अरे भैया, ए, चला खाओ यार, मार्केट तनकी दवाई ले आओ खाओ यार, चला। तो बिहान चला। अरे कपड़वा जिन उतारा भैया। बहुत, बहुत बिजी है। मूड़े में काफी ज्यादा दर्द है यार। बहुत बिजी है, बिहान चला। अरे का घंटा बिजी है, रोज खटिया गांड मारत है, पहले है, आज पहले थे, अरे यार भैया, हमार मुसीबत ना समझे तो बहुत जरूरी काम बा। कौन कमवा भैया, बताए दा एकदम। लड़िका होवावे जात है भाई। ए यार, बियाह है ना, शादी, कौन लड़िका तोहरे तरफ से होवावे जात है तू? अरे भाई, तू ना जनबा, तू आया तो है, हम बाद में समझाए दे भाई, लेकिन ये समझ तू जा, हम बहुत बिजी है, तुहार गोड़ धइली भाई, तू जा। आज मार्केट ना जाब, आज देखब तू कौन काम करत है। ओम, बैठो बच्चा, बैठो बच्चा, बैठो। हाँ बच्चा, क्या तकलीफ है तुमको? लड़का नहीं हो रहा है। किसको? हमको। तुमको लड़का नहीं हो रहा है? अच्छा, हाथ दिखाओ। ओम बच्चा हुआ नमः स्वाहा। ओम बच्चाम, बच्चाम देहि, ओम बच्चाम देहि, लड़की को बच्चाम तुरंत होवहिम स्वाहा, एक भिंडी देहि। बच्चा, ये भिंडी लो और इसका एक बार इस्तेमाल करोगी, तुमको बच्चा पैदा हो जाएगा। मतलब बच्चा, इसको खाना है। हाँ, इस भिंडी को खा लेना, तुम्हारे पेट में बच्चा आ जाएगा। ला बाबा, अपने खुद से चढ़ावत है, जब लड़का हो जाई तब चढ़ाई। ठीक है बच्चा, सदा सुहागन रहो, पुत्रवती भव बच्चा। ठीक है बच्चा, जाओ अब। देखा, फल न कमाई। हाँ यार। कहत रहे, नहीं तो खटिया पर आज सूत के एकदम खाली कुल चौपट कर। देखा, सोने का यार। अरे हाँ यार। अरे यार, ये अरे। हमार हो। अरे तो का कहे है, आधा तोहार आधा हमार। अच्छा, जब रउहिया चढ़ाई, जब लड़कियों ओकरे होई जाई, तब देई तो ले लिया ना। नहीं, ती हम ही तब दे दे। अरे, हम ही लिया। यार, लड़किया हम होवाई, मेहनत हम करी और लेबर लिया क्या ऐसे? हैं? लिया क्या ऐसे? अच्छा, लिया गई बा तोहार होई जाए। तो कहे रहे आधा देवे के। अब एके तोरबा? नाही, तोरी ना जाई। तब कैसे बची? एके पहिनबा थोड़न तू, अरे एके बेच देवल जाई, आधा पैसा तोहार हो जाई, आधा हमार हो जाई। चला, वो हाँ। ठीक है। चला। चला। देख। कहो राजू, तो हथवा का पकड़े लगे तुरंत से? कंट्रोल है ना। ए, राजू, सब का कमाबे तू? का कमाबे? नलपन हरदम करे लगबे राजू। अरे यार, इतनी नीक लगत रही, का करी? हाँ करेजा, अरे तोहरे खातिर अंगूठी ले ले आई यार। अरे हम कहत रहे यार, अइबू न का मिले, हैं? कहाँ बाड़ू? नहीं, कुछ ना, ये भिंडी ले धोत रहे, हाँ, ये खात रहे, हाँ। हाँ, दुआ। No, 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 no. पेटवा कहाँ यार, सरवा पिराए लगा। भिंडिये खाए है और कुछ तो ना रहा। पिरात बा किधर संती। अरे मेरे बप्पा, अरे मेरे भाई, अरे हमरा का होई है? अरे पेटवा सरवा गुड़गुड़ात बा यार, फूला चला जात बा। अरे बड़ा पिरात भैया। कैसन भैया, बहुत कहा रहे तो। अरे भैया, पेटवा इतना फूला चला जात, मोबाइलियो मार गिर जात भैया, बहुत पिरात बा। का कुछ खाया होया का? अरे भैया, कुछ ना भैया, बैठा रहे यार, आवत रहे भिंडी भैया के खरीद ले रहे बाजार से, उहे खात रहे भैया, उहे खाई ले, तबे से पता न काहे पेटवा बहुत पिरात बा। अरे मेरे भाई का पेटवा में भैया जैसे मतलब कोनो लड़किया फड़किया डोले भैया, बड़ा पिरात बा। ए राजू, तू भिंडी खाया है? हाँ यार भैया, ए भैया, मरब तो ना भैया, कौनो उपाय बतावा। नहीं, उपाय बा भैया। कौन उपाय भैया? कुल गुण सारे कोई बबुआ के बा। अरे भैया, बबुआ बोस ना भैया, हमसे ना। हमार बात सुना। सुनावा भैया। आवत रहा भिंडिया लइके, कौनो केहू से टकराल उकराल त रहा? अरे भैया, हाँ, वो टकराई रे, लड़की रे भैया, फोन बतियात रहे, ध्यान ना दे भैया, टकराई रे भैया। हाँ। वो भैया शायद भिंडिये ले रही है। हाँ, तो बाबा वो भिंडी फूंक के दिहे रहन, चला तो उठा बाबा के लगे चला। चली भैया, बाबा के लगे। चला, तोहे बताई। ठीक है, जा भैया, अरे मोरे माई। अरे यार, तू चला है बाबा के लगे, उहे सरवा ठीक करे। अरे मोरे बाबा, चला, अरे भैया, बड़ा पिरात बा।